हे देखो चूड़ी हरवा आया, सड्डेनाल चूड़ी बेचने आया। चूड़ी ले लो चूड़ी, चूड़ी ले लो हो, चूड़ी ले लो गाँव वाली। अरे धीरे बोलो, हम मनई तोहरे अगवे खड़ी है, बहिर नाई है, एतने जोर चिल्लात हव। अरे सड्डेनाल चुड़िया लहवा, अरे तुही का कई दिन से अगोरत रहन। तुहू लेबू चुड़ियावा हो जुगुर छल्ला का? अरे दादा, ई गाँव आव के चुड़िया हम नाई लीत फेरी वालन से। बिरांडेड चुड़िया पहिने के चाही, 4 दिन में ई कुल टूटी जाई, खर होत है। अरे जुगुर छल्ला, डेली यूज के लिए यह चूड़ी अच्छा होत है। ब्रांडेड चूड़ी जौन कहत हूँ ना, ओसे ज्यादा ही टिकाऊ होत है, मजबूत होत है। अरे हाँ, तोहरे लोग का काम धाम ज्यादा परत है ना, तो चुड़ियावा ज्यादा टूटत होई, यही नाते मजबूत का ले लू गौवा वाला नहीं। अरे जैसे रोकेन है, जौन मैक्सिया पहिने खाड़ी हैं, वो सबसे पहिले आई हैं लेवे, लेकिन बहिनी तुहें देखी के तो वह इरादा ही बदल दिही। अरे जाओ सड्डेनाल, मनई झूठ ना बोलो, हम चूड़ी उड़ी कुल नाई लीत, हम तो देखे के नाते आ रहन कि काव काव तू रखे हव। ए रखे हव, जौन मांगी तौन दियो। हाँ हाँ मांगो, हो सकत है होबे करे। लकौमी का लिपस्टिक देखाओ। अरे मांगत तो हिउ ब्रांडेड चीज, वका लकमी कही जात है, लकौमी नाई। अच्छा चंपा, हर घड़ी उल्लू ना बनावा करो खड़ी होई के केहू के सामने। अरे हमसे ढेर तो तुही चिल्लात हो, हम तो धीरे से तुही से खाली कहन है। अरे ई लकौमी का हुआ बहिनी? अरे लकमी, लकमी। अरे लकमी का लिपस्टिक लगाए पैबू, बहुत महंग आवत है। ये तो कै कै रुपया वाला धरे हो, बतैबो कि उहो नहीं बतैबो? है, एक ठू 50 रुपया वाला है, एक ठू 25 रुपया वाला है, एक ठू 150 का है, ऐसे महंगा हम नाई धरे है। धत तेरी के, खिलवाड़ करत हो तू, तोहरे पास बिरांडेड लिपस्टिक नाई है जब। अरे हम उहे लइके चली थे जौन गाँव बिकाई जाए। अरे वाह चूड़ी, अरे आओ श्रुति, आओ आओ आओ, तुहू लइ लियो। कै कै रुपया दर्जन चूड़ी लगाए हो सड्डेनाल? अरे 100 रुपया पूरा सियलहा, और दर्जन के हिसाब से लेबू तो 40 रुपया दर्जन। हे, एतना सस्ता? अरे हमार सामान सस्ता है, लेकिन एक बार इस्तेमाल करबो ना तो जनबो। ऐसन लिपस्टिक रखे है कि एक दाई पोत लेबू तो चाहे जितना खाना खाओ, चाहे गढ़म नहाओ, चाहे पोखरम नहाओ, चाहे माटी काढ़े जाओ, ऊ छुटी नाई, चाहे जवन होई जाए, केतनो पानी बरसे और खड़ी रहो पानी में, तो तहार पाउडर क्रीम गली के पोछाई जाई, लेकिन लिपस्टिक नाई छुटी। रे देखी तो वही होटलवा में जात ही औरतिये और चहिया मारे डर के नाई पीती कि अब लिपस्टिकिया छुट जाई। यका हमार वाला लिपस्टिक लगाई के चाहे जितना चाह पानी पियो, चाहे जौन करो, कुछ नाई छुटी। ए बाऊ, आज तो सभे खरीदारी करत हो। आओ दखिनहा भौजी। ए सड्डेनाल बाऊ, हमरे गाँव बड़े दिन बाद आए हो, कोनो बढ़िया लाली दियो तो। अरे उहे तो बतावत रहन इनके लोग से कि ऐसन लिपस्टिक है हमार ना कि ब्रांडेड का मुँह मारे है, ब्रांडेड एकरे आगे नाई टिक पाई। एक दाई अगर जो लगाई लियो तो उ 10 दाई जौन चखना थी दिना भरे में वो हमियर नाई है, एक दाई लगाई लो काम खत्म। ई नाई कि कुछ खाओ पियो तो छुट जाए तो फिर चखनो खड़ी होई के। या भैया, हमें एक ठो दियो, हमें चाही। हे सड्डेनाल, हमें चूड़ी दे दो, एक सियलहा 100 रुपया वाला, 40 रुपया दर्जनवा वाला दुई दर्जन। हाँ, हमहू का चाही भैया, डेली यूज के लिए चूड़ी। काम वाम करो, टूटत नाई हाली, बड़ा मजबूत होता तहार चूड़ी। तुहू नाई ले लेती हो जुगुर छल्ला? नहीं हो, हमरे मने नाई भावत है इनका सामान, हम नाई लेब। कहो दखिनहा, यक्को हटुआ के नाई बतायू हम भली भा कि चुड़िया रउआ है, हमरे चुड़िया नाई है। अरे दादा, अभी निहे आयन है, पूछो चाहे सबसे। हम खुदे नाई जानत रहन तो तुहे कहाँ से बताई दी? हे सड्डेनाल, हम्मे दियो ललिया। हे सड्डेनाल, हमहू का कौनो बढ़िया लाली लिपस्टिक दियो जौन जल्दी छूटे ना। अरे हमार लिपस्टिक ऐसन है ना कि जौन लकमी का मुँह मारे है। ऐसन लिपस्टिक है कि एक दाई अगर लगाई लो तो बारात विदा कई दो, दुल्हन आई जाए तब तक नाई छुटी। और अगुवानी जब होए लागत है द्वार पूजा, तो मेहरारू बिटिया जब सजे लागत ही, तो जब तक बरतिया दुआरो पर नाई आ जात, 20 दाई दौड़ दौड़ लाली लगावेली शीशम देखी देखी। और हमार लिपस्टिक एक दाई अगर लगाई लो तो दोबारा लगाओ काम नाई है। हाय रे बपई, हम्मे दुई ठू दिहो। अनी कवन मेर हमरे दुल्हा लइया रहे ना सड्डेनाल, एक दाई लगाइयो तो दिना भर में छूटी जात है। अरे भौजी लोग, लकमी का लई लियो, बढ़िया ब्रांडेड मंगाई लियो बहरे से, ऐसे होठवा खराब होई जाई। हे सड्डेनाल, लुअकमी वाला केतने के मिली? अरे उ 1000 रुपए के मिली, 700 में मिली, 500 में मिली, उ कुल हम नाई रखित। हे बहिनी जुगुर छल्ला, तोहरे लुअकमी वाला लिपस्टिकिया है हो, हमहू के देखाई दियो कैसन हुआ था। जा भौजी लोग, कहाँ हम नैहरे में लिपस्टिक लगाइत है, उ कुल हमार काम नाई है। वहीं जाइत है अपने यहाँ तो वहीं लगाइत है। अरे 10-15 ठो वहीं परा है। लगाए वाए हई। का करे झूठे लाई जब नाई लगाइत नइहरे। अरे देखत ही दखिनहा भौजी, अरे रसरी जरि जाए, ऐंठन नाई जाई, नाई देखो। अरे चंपा, हमरही लोग के देखी देखी स्मार्ट भय रही, आज देखत ही इनके बात। अरे बाऊ, वो जग से न्यारी हैं, बड़ी घमंडिन हैं दादा जुगुर छल्ला। अरे ललका जीजी, जुगुर छल्ला के बाती पे ना जाओ, बड़ा बयम्मर जोतैली उ बिटिया दादा। रे का खुसुर फुसुर करे है उ चारो जनी आपस मा? इहे कही था बहिनी कि ब्रांडेड चीज तो आँखी नाई देखा गए। देखो केतना नीक नीक चीज के नाव तू जानैलिउ। लइ ल्यो, लइ ल्यो, चूड़ी लइ ल्यो, चूड़ी लइ ल्यो, चूड़ी हो। अरे सड्डे नलवा दहिजरक पूत एतने जोरे बोलत है कि पेटे में की लड़िका सुन लिहे। हे गोरी है कलाइया, मैं लाया हूँ हरी हरी चूड़िया, हथवा में पहिन ल्यो भौजाइया, गोरी है कलाइया। लइ ल्यो चुड़िया, लइ ल्यो चुड़िया, लइ ल्यो लाली, लिपस्टिक, टिकुली, बिंदी, सेनुर लइ ल्यो। जाओ अब गउँवा में हले तब चिल्लायो हो सड्डे नलऊ। ए भैया, हमार सामान दइ दियो, पैसा बाद में लिहो, अबहीं बड़ा कड़की है, 1 रुपया नाई है यह समय घरे। नवा नवा बाँट होइ गए ना तो बड़ा खर्चा परि गए ऊपरा बाबू। अरे अबहीं तोहार पहिले का 50 रुपया बाकी है। हाँ हाँ, हुआ से है भैया, कुल मिलाई के दइ देबे इकट्ठा अगली बार अइबो जब। तो गाँव वाँव में कुल उधारे में चला जात है। ये तो का भा सड्डे नाल, उधारे देबो तब तो गहकी फंसा लें। कोहो सड्डे नाल, ऐसे गाय गाय कुल वर बेचा लो कि यही गउँवा में गावा लो खाली? अरे गाय गाय बेची थे तो बहुत गहकी आई जात है। अब वैसे बेचब, लियो चुड़िया लियो, तरकी लियो, बिंदी, तो क्यों ना आवत? गानवा सुन के कुली आवैली। एक ठो लाउड स्पीकर लगवाई लियो, चाहे वहीं एक ठो टेप धइले है, बाजा करे सड्डे नाल। अरे बहिनी, इतना वीआईपी नाई है, अपने गाय दीत है, का करी? टेप वेप धरब तो ओह खर्चा में खर्चा बढ़ जाई। अपने गाय ली थोड़े रुपये बच जाई। ए, आजा ना ले ले मेरी चूड़ी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम। आइल चुड़ियरवा तुहरे गाँव, ले ले तू चूड़ी हजारों में सनम। हे, आजा ना ले ले मेरी चूड़ी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम। मैं चुड़िक चुड़िक चुक, बोला हूँ चुड़िक चुड़िक चुक। हे ललका जीजी, मेहरात बा हो। हाँ बहिन, बिटिया देख के मेहरात है, एको मर्दी मर्दा नाई है नारी बगले। हे ठेकाने से बेचो, गायो बजायो नाई है। अरे तू बहिन बिटिया खड़ी, तोहरे बड़ा गाना सूझा है। अरे भौजी लोग जाओ देखो, शहर में ऐसे गाय बजाय के बेचत है सब है। यह देखो, जनिहे कुछ नहीं, तान तुरिहे ढेर जुगुर छल्ला। अरे वो यह जनावे में रहाई थी कि हम कुल जानी थे। हे सड्डे नाल, हमार चूड़ी पैक करो, हम पैसा लइके आई थे। जाओ चंपा रे, काव यह चुड़िया के पीछे पड़ी हू भली भाई। अब्बे ना होई तो यह चुड़ियावा खरीदी थी, बड़ा शान आवत है। सड्डे नाल, चाहे गाओ चाहे बजाओ, हमरो पैक करो, हमहू जाई थे पैसा आने। का हो सुरुती, तू चंपा होइ गई, का करबू ई चुड़िया उड़िया भली भाई? अरे तू माटी पाव खरीद लियो, बड़ी बात तोहरे आवत है। ए सड्डे नाल, पैसवा तो हमहू नाई ला हई हो, रहियम तुहे देखेन तो भाग आयन, और जब दखिनहा पैसवा दीहे तो हमहू दई देब जब दोबारा आइबो। यह देखो हमार उधारे जात है यह गाँव में। हिया बहिनी जुगुर छल्ला, तू हम्मे दई देतिउ ना, 250 रुपया दई दे उधार, तो हम तुहे बिहान दई दिए बहिनी। भौजी, 2-2 हजार के नोट है हमरे लगे। आ तू ललका जीजी, मने वसियठ मनई हई, छोट मोट नोट लइके कहूँ वो चलत ही। अरे मन में रहा लई ली जुगुर छल्ला बहिनी से उधार, लेकिन फिर सोचेन कि इतना कम पैसा, 250-200 इनके लगे थोरो न होई, कोनो बढ़हने नोट होई, यही मारा नाई मांगेन। रहे दियो सड्डे नाल, हम लेबे नाई करब। अरे नाई, लइ लो, लइ लो, जब दखिनहा भौजी पैसा दिहो तो तुहू दई दिहो। हाँ तो दई दियो। तेरे लिए लाया हूँ मैं लाल लाल चूड़ियाँ। हे गइबो बजइबो तो एको चूड़िया नाई लेबे, एको सामान तहार, जाने कि नाई। हाँ तू मेहरात हो। अच्छा तू तोहरे लोग डोलती हो तो हमहू लइ ली थोरेक चूड़ियावा, हैं? चूड़ी जो खनकी हाथ में, चूड़ी जो खनकी हाथ में, हे याद पिया की, हे याद पिया की आने लगी है भीगी भीगी रातों में। ये सड्डे नलऊ, तू बहिर होई गहो का? उहे चाहत हो चार मनई बोला खात गोड़ तुराई दी तार। अरे लड़ी झगड़ी का नाई दोनों मिली भाग जाती हैं, कचवाए ही। अब चंपवा और सुरुतिया दोनों आई जाइहैं, और हम नाई लेवे पाइब चुड़िया। फुसर फुसर करे ही कब्बे से ही। ए बो गावे करती काहे तोहरे लोग बोलत हो, गाय बजाए के ना बेचब तब का बेचब, रोज रोज बेचब का? जात है यहाँ से, दुइ जनी चली गई टरका पढ़ा, कभी नाई आई, हमार देर होत है, इतने देर में हम कान केतना चुड़िया बेच ली दूसरे गाँव में। इतना हम सत्यार नाई है। आ जाओ तू, चाहे वो बक भखरे में जाओ, नाई चाही तुहसे चुड़िया। हाँ, अइसने मनई चुड़िया पहिन लो तो रात भर उहाई नाई लागी, इन्हीं के मुँह साँप जैसा चुड़िया खनकी। हम तो जाइत है। ए, मेहरा मेहरी कान कस गाँव में आई जाना। चली हो जुगुर छल्ला, चलबू? हाँ, हाँ, चलो, आइत है भौजी। अरे लेबू बहिनी तुहू चुड़ियावा? दई दियो ना हुआ थोरे के, लई ली चुड़ियावा, का करे क है। अच्छा तो एक बात है, होस राख्यो, इनके लोग के सामने कह्यो भर ना कि तुहू लिहे रही चुड़ियावा। अरे नाई कहा बहिनी, हमार बिकाए जा, हमें तो खुशी है बिकाए। हाँ तब उ है। लाओ सड्डे नाल, लई आन पैसा। तुहू लेबू का जुगुर छल्ला? नाही, कै दाईं कही, कुल चुड़िया उड़िया हम नाई लीत दादा। अरे हम तो आवत रहन तो सुनेन है तू कहत हियो कि चाही हमहू का, हमरे सुनाए परा है। अरे तो हम अपना थोरा ना पहिनब, हमरे ससुरारी में बर्तन वर्तन माजे वाली आवत ही, तो हम उठाई के दई दियत है आपन अधेड़ चुड़िया, जौन दुई चार दाईं पहिने रहित है, उठाई के दई दियल करित है। अब जब यहाँ से जाब तो फिर मंगिहे वंगिहे कुली, तो कहे लाओ लई ली, दई देबे, आपन पहिन डरिहे गरीब दुखिया हुआँ। और का करब हम एका कुल पहिन के? लेवे देवे के लई लेत है, यहर वहर दई डारब सबका।